बनही मा जीवन बिताई, महल सुख सीता ना पाई। अरे बनही मा जीवन बिताई, महल सुख सीता ना पाई। जब सीता ब्याहि के अवधपुर आई, अरे जब सीता ब्याहि के अवधपुर आई, कैकेयी बन का पठाई, महल सुख सीता ना पाई। अरे कैकेयी बन का पठाई, महल सुख सीता ना पाई। अरे जिज्जी, आइ गई गोबरा पाथी के? हाँ छोटका, आए ना भाई, हम कहन लावा बैठ के तिनची आराम कइली, तब लगे कुछ करी। अरे जिज्जी, का करे तू गोबर ओबर पाथे जाए लागी हो? हम हई ना, अब हम पाथी ना डराइत। हे लावा जिज्जी, लावा हथवा तोहार दबाई दी, पिरात होए। अरे रहाई दिया छोटका, तिनची गोबर का पाथन, हथवा हमार पिराए लागे। अरे लउ तू ना जिज्जी, लावा तिनची दबाई दी। अच्छा हाँ ना लिया, जब ना मानती है तो। जिज्जी हो, तू बड़ी बड़कवा हुआ, तो रहा दिया करा गोबर ओबर पाथे का, हम पाथी ना लिया बे। अरे तो का भवा छोटका, हम बहिर कइ लिया थई, तू घर कइ लिया थी है, दुई जनी है, दोनों जनी मिल बांट के कइ लिया जाए, तब सबसे बढ़िया रहे। चला भइया, आज पूरी सरसों काट के खतम कइ दिया गवा, अउ गोहूँ तैयार होइ जाए, जल्दी गोहूँ काट डरावा जाए, दाईं लिया जाए, छुट्टी मिले। अरे भइया, जैसे सरसैया आधा घंटा में कट के खतम होइ गए, वैसे गोहूँ एको दिन न लागे, काट दाईं के छुट्टी मिल जाई। हाँ भइया, खेत वेत ज्यादा अपने हइये नाहीं ना, तो कहाँ ज्यादा टाइम लगबे करी। हाँ, वही के मारत कहेन कि तीन चिप बाटे, चला अब काट वाट के चली, खाना पीना खावा जाए, बिहान झुराई जाए, तो लाई के दुई दाईं पीट के खतम कइ दिया जाए, छुट्टी। सही कहत हा भइया, जब थोरी खेतवई बाटे तो केतना काम ही रही। वैसे बहुत कस के भूख लागी बाटे, चला खाना वाना खावा जाए। हे लावा जिज्जी, लावा मुड़वा दबाई दी, तोहार पिरात होए, घामे मा से आवत है। अरे छोटका, तू केतनी अच्छी है, केतनी हमार सेवा करत हो। भगवान करे ऐसनइ देवरानी सबका दिए। जिज्जी आपो तो इतनी अच्छी हैं, बहिरे के सारा काम कइ लिया थिन घामे मा के, हमें कुछ करे के परत है बहिरे के टहल? अरे छोटका, अब हमरे रहते तू जाबू घामे में टहली करे? हे जिज्जी, हमहू भगवान से यही मनाई थी ना कि जेठान मिले तो आपे खान जेठान सबका मिले। ऐसे लागत है जिज्जी, दोनों जनी देवरान जेठान न हुई, एकदम सगे बहिन हुई। हाँ, हाँ बहिनी, सही में वैसे हमहू के लागत है। अरे हे छोटकी हे, खटिया पर से उतर जा, वह देख तोर बड़काऊ और देवर जी दोनों जने आवत हैं। हे जिज्जी, देखा दोनों जने केतना नीक लागत है, जैसे राम लखन का जोड़ी। सही कहे दखिनाही, केतना अच्छा लागत बा दोनों भाई, एतना प्रेम से रहत है, प्रेम से मिलजुल के सारा काम कइ लियत है, आ प्रेम से अपन रहबो करत है। अरे आइ गए खेतवा से, आवा बैठा खटिया पे बैठा। अरे हे भौजी, बैठावा ना ज्यादा देर ले, जल्दी खाना लाइ के दिया, बहुत जोर भूख लागी बा। हे छोटका, जा जल्दी खाना परसी लावा, दिया खाए इनके सब जने, बहुत जोर भूखान है। और जाई हम पनिया ले आई। ठीक बा जिज्जी, हम लेके आवत है तुरंत खाना, जा पनिया लेके आवा। अरे लखत का होया दोनों जने, खात जा। कहो मलकिन, दिन भर एतना खटत हई, फरुहा कुदारी भांजत हई, लाही सरसों सब काटत पीटत हई, त यह सुखई रोटी खाए के ताकत आई देहिया मा, और कुछ नाई बना बा, यह सुखई रोटी लाइ के दे हई। काव बने, जानत हया घर मा न चाउर बा, न आटा बा, न दाल बा, न साग सब्जी बा कौनो, और न त पैसे बाटे कि जाई ले आई। उहे तीन चिप आटा बचा रहा, वही के अपन सुखई रोटी बनावा के बाटे, और उहे कहन लाओ चटनी वटनी बूक दिया। अब जौन बा तवन खाई लिया दोनों जने, काव करी। ये भइया, ई सुखई रोटी त हमसे ना खवाए। सही कहत है छोटका, इनरुअन रोटी खात खात हमरो जीव एकदम अकताई गवा बा। तब का भइया, अपने सब एतना मेहनत करी थी और एतना मेहनत करे के बादो खाए के ना आटत बा, त कवन फायदा है मेहनत के है? ए छोटका, हम तो कहत है ना कि चल अब अपने दोनों मिला चली परदेस, वही कमावा जाए, आ इनके दोनों जनी रहे घरे, अपन एक खेत गोहूँ बाटे, कटाए के दवाई लेइहैं केहू से, पैसा वैसा भेज दिया जाए। जबले भइया बहिरे बहिरियावा ना जाए, तबले जान लिया घर के हालात सुधरे ना, और ना तो खाए के आटे। हाँ अरे छोटका, जब खेत बारी हइये नाई न ढेर, तो ई गाँव में रुके कौनो फायदा बाय नाई। हे मलकिन, एक काम करा, हमार कपड़ा उपड़ा जौन हुए पुरान धुरान, ओका छाँट छूँट के एक आध ठो कपड़ा में भर दिया, और भाड़ा केरावा जुहाई दिया हमरे सब की ताईं, और हमरे सब चला जाई बम्बई। तूहू मलकिन हमार कपड़ा उपड़ा धोए के एक आध ठो झोरा में भर दिया, और भाड़ा केरावा जुहाई दिया। एक दिन हमार भइया आए रहे तो 500 रुपया देहे रहे हैं, उहइ धरे है गुल्लके में, उहइ लइ लिया, अपन भाड़ा केरावा चलावत लइके जाया। हमहू नैहरे गए रहन दुइ तीन दाईं, त कुल मिलाए के 700 रुपया बटोरे है। तू अब 700 रुपया लइ लिया, अपन भाड़ा केरावा होइ जाए। त जा फिर जल्दी जल्दी तैयारी कइ दिया, हमरे सब रुकब ना बिल्कुल भी, अब सबेरे ही निकरब। मलकिन, ए मलकिन, अरे निकरा जल्दी, लेट हुअत बाय। ला आवा भौजी, झोरवा ओरवा ला आवा, हमरे सबके दिया जाई, नाहीं टरनिया छूट जाए। हाँ, हाँ, आइ गएन, आइ गएन। लिया कपड़ा उपड़ा कुल यही भर देहे है तोहार, और पैसा धई देहे है यही कपड़वा में बांधी के धई देहे है एक कोने। अपन भाड़ा किराया जौन लागे लगाई लिहा। हमार सब कपड़ा उपड़ा धई देहे है ना? हाँ, जवन रहा कुल हम धोए साफ कई के झुरवाए के हम धई देहे है, और पैसा धई देहे हम, ले लिहा 700 रुपया। अच्छा ठीक बा मलकिन, अब हमरे दूनो भाई जात हई परदेस, और तोहरे दूनो जनी रहिउ, अपन घर दुआर संभारिउ। जब पहुँच जाबे तब हम केहू के मोबाइल मांग के फोन करबे। ठीक बा। चलो भैया, स्टेशन वाले पैदल चले के परे, नहीं लेट हो जाए, ट्रेनियो छूट जाए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे सजना, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे मलकिन, दियर हुअत बा, जाए दिया, नाहीं ट्रेनिया छूट जाए। लागत बा भैया बम्बई जाए भयन आज। हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, तड़पाएगी। मैं जागूंगी, नींद तुम्हें ना आएगी। हाँ? छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओगे, जाओगे, सच कहती हूँ सजन बहुत पछताओगे, सच कहती हूँ सजन बहुत पछताओगे। परदेसी मेरे सजना, लौट के आना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे सजना, लौट के आना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी, परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे हमार सैया, तू चला जाबा तब हम कैसे जीबै मोर सैया? अरे मोरे दुल्हा, तोहरे बिना हम कैसे रहबै हे मोरे दुल्हा? अरे मलकिन, जैसे रहत रही वैसे रही, वो अपन दूनो जनी मिलजुल के। अब अपने वतना खेतो बारी त ना, ना कि खेते बारी में मेहनत कइके कमाही कैली, तोहरे सबका अच्छे से खवाई पहिराई पाई। जात हई परदेस, दुइ पैसा कमाब, कमाई के भेजब, तब आपन तोहरे सब अच्छा अच्छा खायु पहिरियु। आपन देखत हउ, जब से बियाह भवा तब से एक्को साड़ी नाय खरीद पाई ही तोहरे सबकी ताई, और ना मेकअप खरीद पाई थी। जानिउ मलकिन, रुआवा जिन, जाब हुआँ बम्बई, पैसा कमाए के पैसा भेजब तोहरे खाता पे। अपनी ताई बढ़िया बढ़िया गहना वहना बनवाए लिहू, साड़ी वाड़ी खरीद लिहू, और नीक नीक खाना वाना खायू। ये गाँव में बैठा रहब तो कहाँ से हम दुइ पैसा कमाए पाउब? उनका लड़िका बच्चा वहीं चार ठू, तो उनका पालन पोषण करे का, पढ़ावे लिखावे खर्चा लागे, घर दुआर देखती न, मड़ई पानी बरसे लागत चुअत है। अब जाई कमाई हमरे दूनो जने, पैसा कौड़ी बटुअरी, तब आए के घर दुआर बनवाई, तब कम से कम सुकून से रहत जाए। रोवा जिन मालकिन, हमरे दूनो भाई के जाए दिया, मेहनत से कमाई हमरे दूनो जने अच्छे से, और तोहरे दूनो जने हियाँ प्रेम से आपन मिलजुल के रहियो। तो ठीक बा, फिर जा, लेकिन खाता में पैसा भेजा किहा। हाँ मालकिन, तुरंत पैसा मिले, तुरंत हम खाता पे लगाउब। रोवा जिन मालकिन, कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है। अब जात है का हुआँ जिंदगी वहीं रहबे, फिर कमाए के रुपया उपया ढेर के तब लइके आउब तोहरी ताई साड़ी वाड़ी। अच्छा ठीक बा, फिर जा, खतवा पैसा भेजा किहा। हे भैया, चला हाली हाली भाग चला, अब एकदम रुका ना एक्को मिनट, ना फिर कहूँ सुर्रियाई गई दोनों जनी, तब फिर जाए भैन बम्बई। हाँ, छोटका सही कहत है, चुपान यही कौनो खान, ना फिर से डीजे बजावे लगिहैं, तब तो वही बीती। ए जिज्जी, अब जिनी रोवा, गए दोनों जने। बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवेला बलमुआ कई बहुत रोइला। बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवेला बलमुआ कई बहुत रोइला। पनिया भरा न गया वहू सुधिया आवे, वहू सुधिया आवे हो, वहू सुधिया आवे। अरे घाइला पटाकी के बहुत रोइला, सुधिया आवेला बलमुआ के बहुत रोइला। अरे घाइला पटाकी के बहुत रोइला, सुधिया आवेला बलमुआ के बहुत रोइला। दखिनहा बहिनी, ए दखिनहा बहिनी, हे तोहरे दुल्हा फोन करे हैं, लिया बतियाई लिया। अरे काकी, हमरे दुल्हा फोन किहे हैं? हाँ, हाँ, हमरे नंबर पर फोन कीन, कहिन कि लइ जा, बतिया कराई दिया काकी। त लिया बतियाई लिया बहिनी। अच्छा बहिनी, बतियाई लिया, बतियाई के हमार मोबाइलिया पहुँचाई दिहु। जात हई हम टहल करे। हाँ, हाँ, ठीक बा चाची, जा। हेलो, हाँ, भले हया? हाँ, हाँ, हम एकदम भले हई, एकदम चकाचक। तू कहा, भले हयू? अरे हम कहाँ भले हई, हम तो तोहरी याद में एकदम झुरान चली जात हई। अच्छा, कौनो बात नाहीं ना, टेंशन जिन लिया। अब हम आवत हई ना, बढ़िया नीक नीक सामान लइके आउब, फल फ्रूट, मेवा मिश्री, खाए खाए तुहू मोटाई जाबू। सही कहत है, आवत है फुरे? हाँ, हाँ, अब जल्दिए घरे आवे वाला हई। ई तो बहुत अच्छी खुशखबरी सुनाया। अच्छा, ई बताओ, भौजी कहाँ हईन? जिज्जी, यही हईन घरहिन। अच्छा, तो लइ जा फोनवा, भौजी से कुछ बात कइ लिया, और भैया बात करइया हैं। हाँ, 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 लइके जात हई, फोनवा काटे ना। 5 साल होइ गा बहिनी हमरे दुल्हा के बम्बई गए, अबहीं तकले आए नाय। वही खाली फोने में बतलाए लेइहैं, फोने में बतलाए बहिनी केहू का मन भरत है? यह जान लिया बहिनी, जब से गवा आया है दोनों जने, तब से वही सड़क, वही सड़क, वही सड़किन पे हमार निगाह रहत है 24 घंटा। यह जान लिया बहिनी, उनके राह ताकत ताकत हमार आँख ही खियाई जाती बे। नयन तरसे हो नयन तरसे, नयन तरसे हो नयन तरसे, परदेसिया न आवै नयन तरसे। नयन तरसे हो नयन तरसे, परदेसिया न आवै नयन तरसे। अरे हे जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए जिज्जी, अब ना तरसे नयन, हना लिया बड़का फोन किहे हैं। का कहे छोटकी, फोन किहे हैं? हाँ जिज्जी, फोन किहे हैं और कहत रहे कि आवे वाला है दोनों जने। हाय, अरे छोटकी, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए। हना लिया जिज्जी लिया, बड़काऊ बतलवइया है तुमसे, लिया बतिया लिया। हेलो। हाँ भौजी, प्रणाम। खुश रहा देवर जी, खुश रहा। तहार भैया कैसे आया है? अरे भौजी, भैया तोहरे याद में एकदम दुबराई गवाया है। हाँ, दुबराई गवाया है? अरे नाही भौजी, बहुत खुश है भैया, हमरे सब घरे आवत है। अच्छा, अच्छा। लेकिन भौजी, हमरे सबका आवे में अबहीं थोड़ा टाइम बाटे, तो ई कहत है ना कि हम जितना कमान है या भैया जितना कमान है, कुल पैसा हमरे सब तोहरे सबके खाता लगाए दियत है, पैसा घरे पहुँच जाए सुरक्षित, हमरे सब आवा करब धीरे धीरे। अच्छा, अच्छा। हे बड़की जिज्जी हे, तू आपन खाता नंबर दे दिया अपने हस्बैंड का, आ हम आपन खाता नंबर दे दिया अपने हस्बैंड का, दोनों जने पैसवा भेज दिए। अरे रुकी रहू रे छोटकी, बीच में टुप से का जनी का टुपक दियो, पहले हमें पूरी बतिया सुनाई दिया। हाँ, हाँ देवर जी, हाँ, कहा, का कहत रहा? अच्छा बोल छोटकी बोल, का कहत है? समझाओ तंची सही से हमका। अरे हे बड़की जिज्जी, हम ई कहत है ना कि तू अपने पासबुक का नंबरवा दे दिया बड़काऊ का, आ हम अपने पासबुक का नंबरवा दे दिया अपने हस्बैंड का, और दोनों जने पैसवा भेज दिए, बड़काऊ तोहरे खाता भेज दिए, और वही हमरे खाता भेज दिए। अरे छोटका, पगलान हयू का? हैं? बतावा ले, दोनों भाई साथे साथे कमाए गवाए हैं, दोनों जने कब्बो एक दूसरे से अलग हुए के ना सोचे हैं, आ तू पैसा अलगे अलगे मंगावे के सोचती हयू? अरे, जब दोनों जने में एतना पटरी बाटे, तब हमा दिक्कत का बाटे? चाहे पैसवा तोहरे खतवा पे आई जाए और चाहे हमरे खतवा पे आई जाए। एक काम करा बहिनी, मन कहा तू अपने खाता नंबरवा दइ दिया, तोहरे खतवा पैसवा आई जाए। और नाहीं बहिनी, हमरे खतवा नंबरवा दइ दिया, हमरे पे आई जाए। अब बताओ बहिनी, दू दू खाता पे तू पैसा मंगउबू, कौन फायदा बाटे? आखिरकार दू दू जनी मलकिन रहबे, मलकिन तो घर का एक्कै जनी रहिहै ना। जानी छोटका, चाहे अपने खाता पैसा मंगाई लिया और चाहे हमरे मंगाई लिया, बतिया एक्कै भई। अब बतावा ले, दू दू खाता पैसा मंगउबू, जा तुहू लाइन लगावा, हमहू जा लाइन लगाई। बात तो सही कहती है जीजी, का करे दू दू खाता पैसा मंगावा जाए। एक काम करा जीजी, हम आपन खाता नंबर दइ दिया थई, हमरे पैसा मंगाई लिया। काहे से जीजी तू पढ़े लिखे कुछ हयू नाहीं, हयू अंगूठा छाप एकदम, पैसा आई जाए त निकाली न पउबू। आ हम हई पढ़े लिखे हई, हमरे खाता पैसा आई जाए त टन्न से जाबे निकलवाए लेबे एटीएम से। हाँ बहिनी, बतिया सही कहती है। चला ठीक बाटे, तू आपन खाता नंबर दइ दिया, आ तोहरे खाता कुल पैसा आई जाए। उ तो जीजी पैसवा चाहे जेकरे खतवा पे आवे, खर्चा हुए इकट्ठे ना। हाँ, और का बहिनी, एक्के में हइये है दोनों जनी, आवत है कमाए के दोनों जनी, त अपन ईंटा ऊंटा गिरवाए के घर द्वार बनवावा जाए, और का करे के बा। हेलो। हाँ देवर जी। ए भौजी, हने ले भैया बतलाइया है तही। अच्छा ठीक बा देवर जी, दिया फिर फोनवा। हेलो मलकिन। हाँ, और ठीक हया? हाँ, हाँ, हम तो ठीक है, तू भले हयू? हाँ, हमहू भले हई। अच्छा सुना मलकिन, हमरे दोनों भाई जौन पैसा बटोरे है, कुल खाता नंबर बताए दिया जाए, पैसा घरे भेज दी, ओकरे बाद हमरे सब आउब। हाँ, हाँ, छोटका अपन अकाउंट नंबर भेजा थईन, और वही पे पैसा भेज दिया सब। चला ठीक बा मलकिन, छोटकी से कह दिया नंबर भेज दिया यही पे, और हमरे सब पैसा लगाई दिया थई। लिया हो छोटका, अपन अकाउंट नंबरवा भेज दिया, ये पैसा लगाई दिए। ठीक बा जीजी, लावा। चला बहिनी, कुछ दिन के बाद हमरे परदेसी लौट अइहैं, हमरो घर दुआर बन जाए, ई मड़ई वड़ई हटि जाए बहिनी, पक्का हमरो बन जाए, हमरे सब छते बैठ के घमौनी करब। छपरा पै बोलै चिरैया, हमार परदेसी अवैया। अरे छपरा पै बोलै चिरैया, हमार परदेसी अवैया। ला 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 ला। भैया हो, ए भैया, अब अपने गाँव पहुँचे वाला हई। हाँ छोटका, बतावा, 7 साल बाद आज लौटत हई अपने सब अपने गाँव, केतना अच्छा लागत बा। अरे त भैया, अगर हर साल लौट लौट आवत होत्या घरे, तब एतनी रुपया कहाँ कमाइन मिलते, जेतनी रुपया कमाए है दोनों जनी। सही कहत है छोटका, 7 साल में एतनी रुपया अपने सब कमाए लिहन, एतनी रुपया तो हमरी जान केहू दिल्ली बम्बई में कमाता ही ना होई। चला भैया, घर वर गिराए दिया जाए और खूब बढ़िया घर बनवाए लिया जाए, गाड़ी घोड़ा खरीद लिया जाए। ओकरे बाद एतनी रुपया हइये बाटे, अपन यही कहूँ दुइ ठो दुकान खोलाए लिया जाए, अपन दोनों जने यही दुकान उकान चलावा जाए। अब शहर वहर जाए के जरूरत ही ना है ना। हाँ, अब गाँव में जमीन उमीन सस्ती हइये बा अबहीं, 5-6 बीघा खेत लइ लिया जाए, कहूँ खरीद लिया जाए, अपन खेती बाड़ी करा जाए, आलू सालू बैठावे भर का। हाँ भैया, खेती बाड़ी त करई जाए, और घर मा सब सुख सुविधा कइ लिया जाए, हर चीज के बढ़िया। तावने अपने मेहरारून का, अपने सबके मेहरारून का कौनो चीज का दिक्कत ही ना हुए। बढ़िया वीआईपी घर बनवावा जाए, सब एकदम मेंटेन, और कपड़ा धोए वाली मशीन, बर्तन मांजे वाली मशीन, आटा साने वाली मशीन, सब मशीन लगवाई दिया जाए। हाँ छोटका, सही कहत है। चला भैया जल्दी, भौजी भौजी इंतजार करती होइहैं। हना लिया देवर जी, लिया खा, एकदम शुद्ध खोवा के गोझिया बनवाए है, बढ़िया एकदम नरमे नरम, लिया खा। अरे हाँ भौजी, गोझिया तो खाबे करबे, हुआँ कुल गोझिया वोझिया नाय खाए के मिलती रही। अब लिया बढ़िया चटपटी कचलुइयो बनाई ले है गरमे गरम, लिया खा, हम पानी पियत जा। ए मलकिन, अभी कचालू वचालू खाए के समय गवा, अब अपने सबके दिन लौट आवा। अब तोहरे सब जनी बहुत वीआईपी वीआईपी चीज खाबू, बड़े बड़े रेस्टोरेंट मा लइके चलब, बढ़िया बढ़िया खाना खवाउब और बढ़िया बढ़िया जगह ही घुमाउब। अरे पहिले ई मड़ैया गिराए के पक्का बनवउत्या, देखत हा गाँव में सबके घर बनि गवा बाटे, अपने घर बाटे कि जौन मड़ई बाय। अरे भौजी चिंता जिन करा, बस अब तुरंत घर गिराए के तुरंत घर बनवावा जाए। एतना बढ़िया घर बनवाउब, एतना घर ना महल बनवाउब भौजी, महल, एतना बड़ा महल बनवाउब ना कि गउँवा भर मा केहू के ना होए। फुरे हो देवर जी। और का भौजी, नक्शा वक्शा हम लइके आए हैं वहीं से। अच्छा हे, अपनो घर मा एसी वेसी लगवाउबा? और का, पैसा लाए है पुरहरे कमाए के हमरे सब, बढ़िया घर मा बढ़िया स्टैंडर्ड घर बनवाए देब, एसी लगवाए देब, आ सब चीज के सुख सुविधा कइ देब। भैंसियों के लगे कूलर पंखा चले। हे, चार चक्का गाड़िया ले ली है एक ठो। हाँ, हाँ, चार चक्का कौनो बहुत दूर के बात बा, चार चक्का तो तुरंत खरीद लियब। अब हमरे सबके जिंदगी में खुशहाली आई जाए। हे हो, कमाई के आए है ना, अब हमरी ताई कनवा महके बनवाई दिहा एक ठो झुमकावा। अरे मलकिन, झुमकवा नाय, झुमका बनवाई लिहू, हार बनवाई लिहू, मटर माला बनवाई लिहू, और बढ़िया झुलनी बनवाई लिहू, पावजिया, पायल सब बनवाई लिहू, जवन जवन तुहका मन कहे। हे जीजी, हमरी ताई कुल बनवाई। अरे मलकिन, कहिया से तोहरे सब जनी यही साती बिसाती खियन पुरान धुरान सामान पहिरत रहिउ, अब तोहरे सबकी ताई सोने क पायल खरीदब, सोने क, सब शौक तोहरे सबके पूरी कई दियब। अरे मोरी मैया रे, सोने क पायल? और का भौजी, बहुत मेहनत करे हई, 7 साल मा जान लिया सात करम भई गवा बा, इतना रुपया कमाए के पीछे एकदम तन मन लगाए दे रहन। हाँ, त इतना रुपया कमाई रहे हई, अब दोबारा कमाए ना जाए के बा। अब यहीं आपन घर दुआर बनवाए के यहीं दुकान सुकान करा जाए हमहू भैया, और सब जने मिलजुल के रहा जाए। चल लिया गोझिया ओझिया खाए के पानी पिया, और चल के खाना बना बा, खाना खाई लिया जा, ओकरे बाद आराम करा। काहे से उतनी दूर से आवत हा, थक गवा हुआ बा सब जने। हाँ, हाँ भौजी, थका ते तनी जोर लाग बा, काव बताई, एकदम अखिया मुनमुन जाती। हाँ मलकिन, हमरो बहुत तेज सोए के मन कहत बा। अब चला, थोड़ बहुत जौन बना हुए खाई लिया, ओकरे बाद आराम करी, फिर जौन करे के हुए बिहान सुबेरे से करा जाए। कहो हे मलकिन, ई कहत हई ना कि बिहान सबेरे चलियो हमरे साथे और पैसा निकाल लाई और पैसा निकाल के अपन कुल सामान वामान गिरवाई। काहे से तोहरन खतवा में पैसा भेजे हई सब। पैसवा तो हमरन खतवा में कुली आइन बाटे, लेकिन तू करबा का पैसवा निकाल के? अरे मलकिन, करे का बाटे? बिहान से ईटा गिरे, मोरंग गिरे, सीमेंट गिरे, सीख गिरे, मनई लगवाओ, बिहान से घर बने। घर बने? अब घरा जवन बनवबा, के के रहे वहमा? अरे मलकिन, तुहूँ जवन सवाल पूछत हिउ, के के रहे मतलब? अब हम रहब, तू रहबू, भैया रहिहें, भाभी रहिहें, और के रही? आखिर जितने मेहनतिया हम करे हई, उतने मेहनतिया भैयो करे हैं, दुनो जने मिलके कमाए है रुपयवा ना, तो दुनो जने बढ़िया एकदम घर बनवावा जाए, बड़ी फर्स्ट क्लास, और चारों जने रहा जाए आराम से। अरे उछिन्नी गाड़ू, एकदम से बकलंठा हया का? तोहरे कुछ दिमाग बुद्धि बाय कि नाय बाटे कि एकदम गोबर गड़िया से हया? तू तो एकदम घोचुए हया, घोचुए। हाँ, एकदम उल्लू से ज्यादा उल्लू हया। तोहरे दिमाग बुद्धि कुछ बाय नाय, जाना? सुना, एक ठो हम बात कहत हई, अगर तू मनबा तब तो ठीक ठाक बा, नाहीं तो जान लिया हम तुहका छोड़ छाड़ के चली जाब नैहरे, चाहे कट जाब, मर जाब, हमार सुध तेरही कुल होई जाए, लेकिन दोबारा हम लौट के आउब ना। अरे मलकिन, ई कुल कवन बात करती है? कहा काव कहवैया है? अरे बतउबू पहिले बतिया का हुए? अरे हे उछिन्नी गाड़ू, 40-50 लाख रुपया माने कुछ हुआ त नाय, जाना? हमार कहा माना त सारा पैसा वही बैंक में जमा रह दिया, यक्को पैसा निकाला जिनी। अगर हमार बात ही ना माने त जहर माहुर खाए के मरी जाब, उछिन्न होई जाब, अब फंसा के चली जाब तुहका। हाँ? बड़कउओ के हिस्सा पैसा और अपनो हिस्सा पैसा, सारा पैसा वही खाता में पड़ा रह दिया, यक्को पैसा निकाले के नाय ना। हाँ, और ना घर वर बनवावे के बा, पैसा वही में से सिरजे रह दिया। अरे नाही मलकिन, ई तो गलत बात ही हुए। अब जितना मेहनत हम करे है, उतना मेहनत भैया करे हैं। आधा हमार पैसा बा, आधा भैया के पैसा बा। काहे के हम बेईमानी करी भाई एक साथे? आधा भैया के हिस्सा बा, हम काहे के हम उनका हिस्सा ले ली? उछिन्नी गाड़ू, हिस्सा बाटे। अरे तू राजा हरिश्चंद्र के दादा भवा हया का? हिस्सा बाटे, हिस्सा दिए चला है। देखत है आजकल के जमाना में भाई भाई के मूड़ी काट के राजा होई जात है, यहाँ है बड़ा हिस्सा दिए वाले। अब उ कुल जमाना गा कि जवन पाप चढ़त रहा, अब आजकल के जमाना में बिना पाप के केहू आगे बढ़ी नाहीं पावत बाय। लेकिन मलकिनिया, ई तब गलत बात ही हुई ना। अब आखिर भैया इतना मेहनत करे हैं, उनका पैसा हम बेईमानी कर लिया तो। उछिन्नी गाड़ू, तू ज्यादा दिमाग जिनी लगावा, जाना कि नाहीं? जिज्जी के नैहरे वाले वैसे इतना जबर हैं, एक दाई रोई दई है एक भाई के आगे, तो खुदे उनके भाई ईटा पाथर कुल गिरवाई दई है, घर उनके खट से बनी जाए। हमारे नैहरे के बा, न माई है, न दादा है, भाई है उछिन्नी गाड़े, अपने अपने मेहरी कहे में है, हमार का होए? बड़कऊ जिज्जी के टेंशन जिनी लिया, जाने कि नाहीं? बतिया हमार मनबा कि ना मनबा? पैसा धरे रहबा बचाए के, बिहार आज का देखते हैं तोहार तबीयत हरदम खराब रहत है, पैसा कौड़ी बचा रहे तो अपन तोहरे सुई दवाई कहूँ काम लागे अपन खर्चा करबे, ओकरे बाद दोनों जने जब अलगाब तो अपन बनवाई लियब। लेकिन ई बतावा मलकिन, अब कवन दिमाग लगौबू, कैसे झूठ बोलबू भैया वैया से, काव करबू, कैसे मनिहे मन के सब? सुना, एक काम करा, पूरा पैसवा ना चला अपने सब घाल मेल कई दिया जाए। घाल मेल कैसे करबू मलकिन, काव करबू तू? अरे का कैसे काव करे के बा, काव नाय करे के बा, वका हम कई लेबे, वका टेंशन तू जिनी लिया। ऐसन दिमाग लगाउब ना, ऐसन दिमाग लगाउब कि बड़कऊ और बड़की जिज्जी ऐसे सोच के रह जइहें, दिमाग ही ना काम करे उनके सबके। चला ठीक बा फिर मलकिन, लगाई लिया दिमाग। एक हिसाबे सही है कहती है, अपन पैसा धरा रहे, उ सब अपने कामे आए, अगर खर्चा हो जाए, एक कम घरो बनवावा जाए तो उहो बांटी जाए। बिहान का हमरो लड़का बच्चा होइहें, भैयो भौजी के लड़का बच्चा होइहें, तो अपन बांट जाए आधा आधा। और का भाई, तहार दिमाग काम किहिस। अब जैसे जैसे हम कहत ही वैसे वैसे करा। ठीक बा मलकिन, अब तुहे जौन करे के होए करा। चला फिर अब खाना वाना खाए के सोवा, दिमाग हम सवेरे लगाउब। लागे। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गजब होइगा, गजब होइगा। अरे का होइगा दखिनहा बहिनी, तोहार अम्मा मरि गइन? हाँ? जा बड़की जिज्जी, हमार माई काहे के मरे, तोहार माई मरि जाए? अरे का भा बहिनी, तब का भा, तू ही तो कहत यहाँ गजब होइगा। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, लुट गयो, बर्बाद होई गयो। अरे जिज्जी हो। अरे दखिनाही, साफ साफ बतौती नाई का भवा, काहे हमार बीपी बढ़ावत है तैं? ए बड़की जिज्जी, तू तो फर्राटिया पंखा लगाए के घर्र घर्र नकुना बजाए बजाए सोवती रही हूँ। उ पचासों लाख रुपया जवन खतवा में रहा, कुल निकाल के लाए के घर में धरे रहन बगिया में। हाँ, हाँ, कलिया तो कहत रही निकलवावे का। तब तो का भवा? बाय ना सुरक्षित धरे तो है सुरक्षित ना। अरे नाही बड़की जिज्जी, अरे नाही बड़की जिज्जी, पैसवा सुरक्षित नाही ना। सुरक्षित नाही ना? का भा दखिनाही? अरे बड़की जिज्जी, हम तलवा मार के सोई गएन। का जानी कवन दहिजरक पूत आवा, तलवा तूर के ईंटवा लाए, कुल पैसवा उठाए लइगा जिज्जी। अरे मोरी मैया रे, ई का कहत है छोटकी? अरे मोरे जिज्जी, अब सारा सपनवा धरा रही जाई रे मोरे जिज्जी। अरे नाई दखिना बहिनी, ऐसा नाई होइ सकत। कह दिया बहिनी, झूठ कहत है तू। अरे मोरे मैया, हमार 50 लाख रुपया। अरे दखिना बहिनी, कह दिया झूठ कहत है। अरे बड़की जिज्जी, जब हम देखेन पैसवा लइके जात, तो जो दौड़ के सूटकेसवा पकड़ लियन। अरे जिज्जी, बंदूकिया लगाई के हमरे गटैया पे कुल पैसवा लूट के लइके चला गवा मैया। आहि रे मोरी मैया, बंदूक लगाए रहा गटैया पे। हाँ बड़की जिज्जी, गटैया पे बंदूकिया तान के कुल पैसवा लइके चला गवा। अरे हे दखिना बहिनी, जिन रोवा, जिन रोवा बहिनी, जाए दिया। अरे बहिनी, अच्छा भवा तोहर जियरा बचि गवा। जियरा बचे रहे न बहिनी तो बहुत पैसा आए। जिन रोवा बहिनी, जिन रोवा। अरे का भा मलकिन, कैसन रौना पिटना मचाए है तोहरे से? अरे हे हो, रतिया में चोर आए रहे और जौन कुल पैसवा निकाल के लाके धरे रहे देवर देवरान जी, सारा पैसवा चोरवा लूटी लई गए। अरे भैया, हमरे सबके गटैया प कट्टवा तानी के कुल पैसवा लूटी लई गए चोरवई। अरे भैया, बर्बाद होई गए न अपने सब। यही के मारा कहत रहे ने कि थोड़ा थोड़ा पैसा निकलवावा, लेकिन तोहरे सब जने इकट्ठे कुल लाए के धई लिहा है। अरे भौजी, हम कहन पैसवा कुल निकाल लाई, घर दुआरवा कुल इकट्ठा ही बन जाए। हमें कवन पता रही सारा आए के लूट लई जाइए रतिया मा। अरे मोरे भैया, अरे बपैया, सब बर्बाद होई गए। ए छोटका, जाए दिया बहिनी, जिन रोवा। रुपया बहुत आए, कम से कम तोहरे सबका जियरा बची गई है, बहुत बा हमरे सबकी ताई। जिन रोवा बहिनी, रोवा ना। चला तू कवर खाए वाले बनाए है, चला। अरे हे, सुनत हा हो? अरे, ई का बा मलकिन? कहूँ शॉपिंग वॉपिंग पे जात हयू का? शॉपिंग वॉपिंग ना करे जात हई छिन्नी गाड़ू, हम जात हई नैहरे। आज से हमार तोहार रिश्ता खत्म। अरे मलकिन, ई का कहती हयू? हाँ, हम ठीक कहत हई। ओहो मलकिन, 7-8 साल अपने दोनों जने के शादी क होई गवा, और तू पगलानी है, कहत हू आज हमार तोहार रिश्ता खत्म। हम जानत हई मलकिन, चोरी होई गए बा घर में, वही से तोहार दिमाग खराब भवा बाटे। दिमाग तो हमार खराब रहा, लेकिन अब सही होई गवा बा। 5-6 साल होई गा, एक मारा तो हम लड़का बच्चा नाहीं पैदा किहन कि पहले घर दुआर बनवाई ली, गाड़ी घोड़ा लई ली, सब चीज के सुख सुविधा कर ली, तब वही लागे लड़का बच्चा हुए। लेकिन तू छिन्नी गाड़ू मारे हमार सारा सपना चखना चूर कर दिहा, सब अरमान पे पानी फेर दिहा। ए, तो जाए दिया मलकिन, जवन भा तवन भा। अब भाई हम तो हई, फिर से मेहनत करब, फिर से रुपया कमाब, तब फिर वही लागे अपन कुल सपना पूर कर लिहूँ। का कमाबा छिन्नी गाड़ू, आधी उम्र त बीत गए, अब बुढ़ौती में कमाबा तू? बता दिया था साफ साफ, हम ना रहब त ना रहब। जब तोहरे लगे पैसा कौड़ी सब खत्म, तब रिश्ता खत्म। आपन कपड़ा लत्ता लई लिहन, अब जात हई अपने नैहरे। अब हमें दोबारा आने जिन आया, आज से हमार तोहार रिश्ता खत्म। अरे नाहीं मलकिन, ऐसे जिन कहा मलकिन, आज हमार समय खराब होई गवा तो तू ना धोखा दिया मलकिन, जिन जा हमका छोड़ के। खैया काटे, हम ना रहब अब तोरे खिया, हाँ। अब तोहार पैसा कौड़ी खत्म, त रिश्ता खत्म। आज से न तू हमार मनसेधू रह गया, न हम तोहार मेहरारू रह गए। अरे नाहीं मलकिन, ऐसे जिन करा, हमका छोड़ के जिन जा मलकिन, जिन जा। अरे मलकिन जिन जा, नाहीं हम मरी जाब। मरी जा, और चाहे उखाड़ी पारा, हम रुके वाली ना ही, अब हम चली जा। पूरी जिंदगी यही नून रोटी खाए के गुजारब, यही मड़ई में रहबे? हम ना रहब अब, इतना दिन ले बहुत रहे। अरे बप्पा हो बप्पा, हे भगवान, ई कवन दिन देखाई दिहा हमका। रुपया पैसा जवन गा तवन गवाई कीन, आज हमार मेहररुआ हमका छोड़ के चली गए। हे भगवान, अब हम केकरे सहारा जी? अरे मोरे बप्पा हो, ई कवन विपत डाला हमरे ऊपर। हे भगवान। बतावा भैया, एक तो हमार रुपया पैसा सब चोरी होइगा, हमरे पूरी जिंदगी भर के कमाई लुटि गए, ऊपर से हमार मेहरारू हमका धोखा दई के चली गए। अरे भैया बतावा हो, अब हम कैसे जी? बतावा ले, कहत बा हमार मेहरारू कि अब तू काऊ कमाए पउबा, अब तो बुढ़ाई गया। हमार पैसा चला गा भैया, हमार मेहरारू हमका धोखा दई दिहिस। कहत बा अब तोहरे लगे पैसा नाय, तो रिश्ता नाय। अरे बप्पा रे बप्पा, दुनिया कितनी स्वार्थी बा भैया, कितनी स्वार्थी। एकरे माने हमार मेहरारू हमसे नाय, हमरे पैसा से प्यार करत ही रही, पैसा से। हे भगवान, अब हम केकरी ताईं जी? ई दुनिया बहुत स्वार्थी बा भगवान, बहुत स्वार्थी। केहू केहू के बारे में नाहीं सोचत, सब अपना ही भला सोचत हिन खाली। हे भगवान, हम तो कौनो वारी के नाहीं रह गयन, ना धनई रह गवा और ना मेहररुए रह गए। तब अब हम केकरी ताईं जीबै करी? अब हम ना जीबै, अब हम चलत हई, अब आपन जान दई दियब। अब ये दुनिया में हम रह के करबै का? अब हम ना जियब, हमहू चलत हई, आपन जीव दई दियब। हमें ना जिए के बा इतनी स्वार्थी दुनिया में। कहो मालिक, ई बतावा, कुछ समझे में आवा कि नाय? पैसा गायब करे के मतलब? अरे हाँ मलकिन, सही दिमाग लगाए रही। हाँ, वही पैसा क हेरा फेरी कइके इतना बड़ा घर बनवाई लिया गा, चार पहिया गाड़ी खरीद लिया गा। अगर ना पैसा हेरा फेरी करे होते तो इतना कई पौते? हाँ मलकिन, सही कहती है, कभौ ना कई पाई। जान लिया, बहुत सही दिमाग लगाए रहे। हाँ, कहे नाई रहन कि जैसे जैसे कहती वैसे वैसे करा, एकदम फायदा फायदा हुए। जान लिया, अब अपने सब इतना बड़ मनई होई गए, घर बनी गा, इतना भारी बिजनेस चालू कई दिहा, 10 मनई 20 मनई तोहरे बिजनेस पर काम करत है, नौकर रख लिए है, अब कौनो चीज की कमी बा? हाँ मलकिन, सही कहती है, कौनो चीज की कमी नाई ना। आज मजे मजे 16 साल बीत गवा, 16 साल में कहाँ से कहाँ पहुँच गए अपने सब। लड़का बच्चा होई गए, बिटिया सयान होई गए, शादी बियाह करे लायक होई गए। वैसे बिटिया के शादी बियाह की चिंता तो बाई ना, बियाहे भर का पैसा खुदे जमा कई दे है, आपन खूब धूमधाम से अपने बिटिया के बियाह करबे। ऐसन बारात मंगाउब, ऐसन बारात ना कि पूरे गाँव में केहू के बारात न आए हुए। हाँ मलकिन, सही कहत है, रुपयवा फिक्स कइके धरे ग बाटे, बाढ़त हइये बा, कवन चिंता बा? बतावा, बढ़िया आलीशान घर बन गवा, दुकान खुल गए, नौकर चाकर लाग गए, इतना बढ़िया सुखमय जिंदगी जियत हा, ऐसो आराम के, आऊ का चाही उछिन्नी गाड़ू? हाँ मलकिन, सही कहती है, जान लिया, सब कुछ होइगा। लेकिन उछिन्नी गाड़ू, तोहरे दिमाग से कुछ नाय भवा, सब हमार दिमाग लाग है। हाँ हाँ मलकिन, उ तो सही कहत है। अच्छा सुना, कौनो सरकारी नौकरी वाला लड़का हेरा और बढ़िया खूब धाम धाम से बिटिया के बियाह कई दिया। हाँ सही कहती है मलकिन, अब आज से हम पता लगाउब, बढ़िया लड़का देख के बिटिया के बियाह कई दी धूमधाम से। पापा, ए पापा, मम्मी। का बिटिया? ए मम्मी, पता नाय काहे हमरे पेट में बहुत जोर पिरात बाटे, ऐंठ ऐंठ, एकदम रहाइस नाय होत बा मम्मी। ए मोरी मैया हो, अरे हमरे रनिया का होई गवा? ए जी, जल्दी गाड़ी निकाला, चला लइके भाई हमरे बिटिया का अस्पताल, चला जल्दी चेक करवाई, देखी का होई गा हमरे बिटिया का। लेकिन लइके आवा बिटी का, हम गाड़िया निकारत हई। अहि रे हमार रनिया, का जानी का हमरे बिटिया का होई गवा। चला बिटिया, चला, चला जल्दी डॉक्टर खिया देखाई, जल्दी तोहार इलाज कराई। का कहत हैं डॉक्टर साहब? हाँ, जितनी भी जांच किए हैं ना, जांच के हिसाब से बहुत बुरी खबर है। का भा डॉक्टर साहब, का होइगा हमरे बिटियावा का? अरे डॉक्टर साहब, हमरे बिटियावा का होइगा? देखिए, आपकी बिटिया के दिल में छेद है। अरे डॉक्टर साहब, कैसे कह के हमरे बिटियावा के जियरा बचा लिया डॉक्टर साहब। पैसा चाहे जितना लागे, पैसा के चिंता जिन करा, पैसा चाहे जवन लागे हम लगाउब डॉक्टर साहब। देखिए, दिल जो है बहुत नाजुक जगह है, सूक्ष्मदर्शी से देख के और बहुत महंगा ऑपरेशन करना पड़ेगा, पैसा बहुत लगेगा। अरे डॉक्टर साहब, आप हमरे बिटिया के जियरा बचावे, रुपया चाहे जितनी लागे, चाहे हमें घर दुआर कुल बेचे के पड़े, हम लगाउब। करोड़ों रुपए तक लग जाएंगे, सोच लो। अरे डॉक्टर साहब, कुछ भी लागे, कितना लागे, सब हम लगाई देब, हमरे बिटिया के जियरा बचाई लिया। ठीक है, फिर आप लोग 50 लाख जमा करिए पहले, फिर उसके बाद जो लगेगा बताएंगे। ठीक बप्पा, हमरी ताईं जितना गहना बनवाए है यार, कंगन, सीकड़, अंगूठी, हार, नथिया, बेंदिया, सारा हमार गहना बेच दिया, फोर व्हीलर गाड़ी बेच दिया, घरो बेच दिया, कुल बेच दिया, लेकिन हमरे बिटिया के जीव बचावा। लेकिन मलकिन, घरा वरा बेच दिया जाए तो रहा कहाँ जाए? हम कुछ नाहीं जानित, जंगल में रह लिया ठीक बा, लेकिन हमरे बिटिया के जीव बचाई लिया। चला ठीक बा मलकिन, दुकान बेच दिया थई और गाड़ी बेच दिया थई, गहना जितना बा ओका बेच दिया थई, बैंक में कुछ बैलेंस बा ओका खर्चा कर दिया थई, इतने में तो शायद पूर होइ जाए। हाँ, सब बेच दिया, कुछ ना बचावा, लेकिन हमरे बिटिया के बचाई लिया। ए हमार बिटिया, अरे हमार ललऊ, तू ठीक होइ गई बिटिया, हम बहुत खुश हई। हाँ मलकिन, लेकिन बिटिया के जीव बचावत बचावत जान लिया, घर के सारी संपत्ति नष्ट होइ गए। हाँ, ई तो सही कहत है। आय होए, रुपया पैसा धन दौलत गए भले गए, कम से कम हमार बिटिया बची गए, यही में हमें तसल्ली बा। अरे, ई का बिटिया, कैसन तै हंसत है? अरे, हम तोहार बिटिया ना होई, हम तोहार बड़कऊ होई, बड़कऊ, जवन तोहरे बिटिया के रूप में जन्म लेहे हई। याद करा, हमार हिस्सा खाए रहेउ ना, उहे हिस्सा वसूले क ताईं हम जन्म लेहे रहेन। अरे, दिल में छेद वेद नाई ना, उ तो हमार खाए रहेउ, हमार कर्जा रहेउ, उहे हम चुकता करे आए रहेन। ए जी, बिटिया तो जियरा नाई रही गवा। अरे मोरी मैया! अरे बप्पा रे, हमार बिटिया हमका छोड़ के चली गई। अरे हमारे रनिया हो, अरे हमारे बिटिया हो। ई तो गजब धोखवा दई के चली गई। अरे बिटिया, ये का गजब कई दिहिउ? अरे बप्पई हो। अरे मोरे मैया, सारी रुपया फुकाई के चली गई मोरी रनिया। अब का रोवतिया हरामजादा, ई सब तोहरी जाति भवा बाय। अगर न तू हमरे भाई भौजाई के साथे बेईमानी कराए होतिउ, तो आज ई दिन देखे के न परत। ई सब तोहरे लालच के परिणाम हुआ, ई तोहरे धोखा के, बेईमानी के परिणाम हुआ, भाई के साथे गद्दारी करे के परिणाम हुआ। ई डैनिया के जाति हमार भौजाई घर दुआर छोड़ के चली गए, हमार भाई मरि गा, अब आज यही जाति हमार बिटिया चली गए। मोरी मैया, हम नाई जानत रहेन इतना भारी हमका सजा मिले। हमार तो सब कुछ लुटि गा, सब बर्बाद होई गा। यही के मारे कहत हई भैया, थोरे कमात जाया, थोरे खात जाया, लेकिन कभो अपने भाई भौजाई के, पटीदारे के हक न मारत जाया, कभो भाई पटीदारे के साथे धोखा जिन करत जाया। अगर भाई पटीदारे के हिस्सा खाबा भैया, तो उ कहूँ न कहूँ निकरि जरूर आए, चाहे जैसे निकरि जाए। बाकी भैया लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के बतावत जाया। ऐसन बढ़िया बढ़िया वीडियो देखे के ताईं हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए।